यार, भूख बहुत तेज लाग है। बाबा! अरे उठ, उठ भाई, उठ ना सारे, हमहू मरवा रहे, उठ। उठ। धले, धले, धले। तो मैं सारा भूख वूख फोड़ दिए। एक काम कर ना, तब जा ना कहूँ। अरे बाप रे बाप, नाक नहाए लिहन दादा। बप्पा से कही थे वायरिंग करवाए लियो घर के, ना हमरे मेहरारू करंट मार दी तो उनका करेजा झांझर कइ देबे हम। मेहरारू से अपने कहेन कि ना नहाई दादा, नाहीं तो ठंडी में हालत खराब हो जाई, लेकिन वो मनते नाहीं बउरही। आज बैठो। बैठी ना तो कहाँ जाए, मर जाई इतना तो ड्यूटी जात रहे तो। तू का चाहती हो, 6 महीने में कोई छुट्टी ना करी? मैं पैसा दियो, हम बाजार जाए थे, तू साड़ी वाड़ी ले आई। खिचड़ी आवत है, तुम्हें नहीं पता है? आए दिन तो तहार त्योहरवे रहत है, करेजा झांझर के यहाँ रहती हो, कहाँ से लाइक पैसा दी तुम्हें हम? कहाँ लाई पैसा दियो, तो ड्यूटिया का के जात बाटो? ड्यूटिया जाई थे तो बनावत खात नाही हो। तहार आदत बहुत गंदी होइगा, 2-2.5 साल होइगा बियाह के, एक्को साड़ी ढंग का लाइक दिहो नहीं है। हाँ, हाँ, 2-2.5 साल होइगा, जैसे तार बप्पा लिहा बैठा रहता है हमरे यहाँ तरती उहारी, बतावत हो कहानी तू हमें। तो तू ही कौन कुल रियासत हमें नाव कइ दिहो है? तो हम तो करते हैं, तार बाप आवत है करे। हमार बाप आवत है करे। नीक सुख नहाई धोए के बैठन ना, ई मेहरारू कचर कचर कहि के कुल दिमाग चाट लेसी। हाँ, हाँ, मैं तो तहार दिमगवा चाटी था, एक्को साड़ी लाइक देते नहीं है। बताओ, यस लड़कन का पैदा कइके का करे? सुबेरे से दोपहर होइ गवा है, लेकिन अभी तक खेते में कोई दिखाई नहीं पड़े है कि चली बप्पो का हाल चाल ले आई। चली देखी आज का करत हैं ये सब। एक जन के जब से बियाह कइ दिहन है ना, उनसे कौनो मतलब है, और एक जने तो हईन है बहेल्ला ससुर। अब मिल जाए जे घरे भेटाई, यही का आज करनी बनाई हम कायदे के। बताओ, पैसा हो तो एक मजूर और रख दी तो ई का करे, हमें झंझट करे के परत। हे, सुनत हो? का हो बताओ? बिटिया के बियाह किया 2-2.5 साल होइ गए, ओकर हाल चाल ले गयो, खोज खबर लिहो कब्बो? देखो भाई, खइहस तो करो ना, बियाह नाई किहा रहन तब खइहस किहा रही कि बियाह करो, बियाह करो, कौनो मेर कर्जा लेके बियाह किहन। हाँ। फिर दूसर खइहस किहू कि भैंस बांधे को ओतन नाई है, यह का कौनो मेर वतन करो। तब लोन पास होइगा, तब बियाह बाझा हने मन करित है। अब फिर तीसर पेंच लाइक बैठ गई हो। तो मने बिटिया के तर त्योहार दिए ना जाबो? त्योहारी कहाँ धरे हन पैसा? तहार का मतलब है, घर दुआर छोड़ चला जाई हम? हम का करे कह दी कि तू घर दुआर छोड़ चला जाओ? हाँ, तब का चाहत हो तू? लेकिन तो बहन बिटिया खोज खबर तो लियो। ज्यादा मुहान हो तो तू अपना चली जाओ, खोज खबर ले लियो बिटिया। तो हमार जाब उचित है? उचित ना है तो यहाँ मिस्त्री लगाए हन। अब यहाँ काम देखी कि हुआँ जाई? तब रहा जो लड़का आवत हो, वही का यहाँ भेज देब लेके। हाँ, जस तोरे समझ में आवे, तस तू जाए करो। यह मन कहत है साला कि घर द्वार छोड़ के चला जाई। शादी से पहले बप्पा क जीव खाए रहन कि हमार बियाह कइ दियो, बियाह कइ दियो। अगर हम यस जनतेन तो साला बाल ब्रह्मचारी होइ जातेन। कहाँ चले हो नेपाली? बजारे जात रहन बप्पा। तू घूमो बाजार, और हम्मे भेज दियो खेते में। यहाँ ई बताओ, 12 बजत है, अबहीं तक कोई दिखाई नाहीं पड़े खेते में कि चली बप्पो कहिया चाय पानी भैया पूछी आई। तो आइ गए हो बप्पा, चलो चाय पानी दोनों पी लियो। अरे अब तो खानाओ खा लिया भाई भैया, तोरे एहसान के जरूरत है। मने ई बताओ, रही घरा की जहर माहुर खाए मर जाई? ई हम काहे कह दी बप्पा कि तू जहर माहुर खाए के मर जाओ? तो मने ना तुहे कुछ सुझाए, ना तोहरे मेहरारू कुछ सुझाए। ई खेतवा में यही खुटवा हम ही गाड़ब हो। गाड़ो चाहे जौन करो, हमार जिंदगिया नाश कइ दियो है बप्पा, और कुछ ना है। ई काहे ससुरऊ, बियाहे के पहले तो बहुत लबर लबर किहा रहे हो, हैं? अब कहत रहो भैया सबर करो, सबर करो, तब तो निकरा जात रहो बियाहे बगैर। अब का बताई बप्पा, वो बियाह ना है, समझ लो हमर जो के जंजाल होइ गए, कुलच्छनी लायक बैठाई दियो है। हाँ, यही कहबो, यही कहबो, जब खुद से करत खात ना बनी तब यही कहबो। एक बात बताओ भैया, ई कहाँ है ट्यूबलाइटिया हो? घरा में सोवत होई। तू सार, उ काव बताई थी, हमसे कुछ कहत नाहीं बनत है, मने ओकर दुई जूता मार के निकाले के चाही कि भैया रे, ट्यूबलाइटिया। देखा ससुरो, भैया रे, भैया रे, इनसे छोट ना हो, जैसे बड़ा है। तब काव कही, आखिर मारत काहे हो यार? जवान लड़का के मारत है। का हरामी। औते ना यार, वह नहीं करत है, देखो। का बप्पा? भैया फलाने पूछो। दिना भर ते सोइबे करबे। तब का? देखो हरामी सार के पूछैया, देखो कौन पूछत है। और कहो, तुहार औंघई नाहीं खतम होत है। नींद लागत है। कस के ना पकड़ो बप्पा। हाँ दोस्त, सभे एकदम जान जाओ, बरतिये जाए लायक भैया। एक बात बता रहे थे बेटिया। हाँ बप्पा। ये सारी जिंदगी हमार हम ही कमाओ करी खेतिया बरिया के। तू भैया जवान हइये तो मैं हमार कौन काम है? मैं तोका सारे हम जवान देखाई थे रे। तब और का? यही से कहत रहे हम दुइ अक्षर पढ़ लियो, लेकिन मारे पूरा रुपया पैसा हमार फुकाइ धइ दिहो, एक अक्षर नाहीं लिख पायो, पढ़ पायो भैया। एक अक्षर तो लिख ले बप्पा। जबानबाजी, हरामी सारे के का समझाए लो नेपाली, नहीं कर खून पी ले, बताई दीत है। खून कैसे पी लेबो बप्पा? अरे मर्डर कइ देब सारे, मर्डर कइ देब, अभी तो हम नाहीं जनते नेपाली। खून तो सुने ना खाली मेहररुए पिए थी। तहूँ बदतमीजी करबे हमसे, तहूँ सारे बदतमीजी करबे। हम सही बताए तो छोड़ चला जाबे दोस्त, मर जाबो एक एक दाना खातिर। लिख दियो तब जाओ, चाहे जहाँ। लिखित है, रुक जाओ, तू बहुत ज्यादा तू चपर चपर करे लागे हो। अरे मेहरारू के तो पानी लाग गवा है। जाओ सार जाओ ना, कसम से हमरे निगाह के सामने टर जाओ अब तू। अब तो खेती ओती कहिया सीखबे करे? अरे तो बप्पा से कहि दे, तोहन का तुमरो बियाह कइ दिया। हाय रे बाप, हाय रे बाप, रे दादा, रे दादा। यह एक जना रिक्शा जात रहे, देखो बियाहे गई, यह देखो इनके देखो। जान गेन, जान गेन तू सार होइ गयो मेहर मटका देखत देखत ही कहीं है। अब पहले खेती किसानी तू सीख लियो, तब्बे मेहरारू लेबे। समझो, नाहीं तू मर जाबो रड़ुआ। लागत है 2000 से कम है अब सीटवा का। दादा रे, मेहररुआ कहिस रहा कि हुआँ नात बात किहाँ बतुआइ लिहो, चली देखी तो नंबरवा हेर के। देखी कहाँ लिखे धरे हम दादा। यह मिल तो गा। चली देखी कौनो गउँवा के लड़के मिले तो लगवाए के नंबरवा बतुआए ली। हे अम्मा। हाँ। 100 ठो रुपया दे दियो। का करे? बजारे जात रहे। अबहीं 2 दिन भवा है परदेस से आयो है, और तुम्हें रुपया काम फिर लाग गए। परदेस गए ना? मने तो शहर नाहीं रहे हो? हमरे ना याद है अम्मा। गे तू और कच्चा किहा रहत हो। हम तो सोचन ना कि कमा के 2-4-10 हजार हम देबो, साफ कइ दियो, वैसे कुछ पैसा ना दियो ना लिहो, आयो बहुते फिर खइहस के। अम्मा, हम कुल ना जानी थे, हमें 100 रुपया दे दियो। देख भैया, खइहस ना कर, वैसे तोर बप्पा खून पिया रहत हैं। हम कुल ना जानी थे, हमें दियो रुपया। अरे तो ये 500 रुपया गहने सुतई काट के लाना, अपने बप्पा ना बतायो, 100 रुपया खर्चा कियो और 400 लौटा लाओ, तोहरे बहिन के साड़ी लिए थे। बहिन? हाँ। बहिन के हुए? तार भोला वाला दतिया नाहीं गवा भाई। हमें नहीं पता है। हाँ, मिल गया है। ओहो, इहे कहा है कि जवन मजा शहर मा है, वो अपने गाँव देहात मा नाहीं है। अब गाँव मा आयन है, इतना बुरा ठंडी परत है, और जैकेट पहिरो तो पूरा फैशन खराब हो जात है, और जैकेट ना पहिरो तो गांड फाट जात है। इहे 3-4 दिन और देखित है, अगर परदेखुआ ना आए तो कसम रसगुल्ला के भाग जाब शहर। अरे छोट बच्चा, का भड़काओ, एक ठो काम कइ देते हो। मने ई बताओ बाबा, ई जवनिया तोरे काम खातिर बना है? अरे सुन तो लियो बच्चा, फोन लगाइ दियो एक ठो हमार। का सुन ली बाबा, गांड फाट वैसे छुआरा भवा है ठंडी मइहाँ। अरे लल्ला, फोन लगाइ दियो बिटिया के लगा हमरे। अरे बाबा, इहे तो कहन ना, अगर हमसे सदिया कराए होते बुआ के, तो का करे बिटिया के लगे फोन लगावे परत? ढेर मुराही ना करो, नहीं मारब कनवा फाट जाई। लगाओ। लाव, अच्छा लगाए दीत है बाबा। बहुत बड़ा पन्ना मा लिखे हो नंबरवा। हेलो, बतवा लो। हेलो। हाय, नवा नंबर। हेलो। हेलो, नेपाली, अरे हम तहार बुढ़ऊ बोलित है। अरे हे बाबा हे, अरे यहीं बतुआ लो, कहाँ मोबाइल लेके भागा जात हो? हाँ चाचा, पाए लागी। खुश रहो, खुश रहो भैया। अरे चाचा, कैसे खुश रही? अरे, ई का कहत हो बच्चा, का कहि दिया ना? अरे चाचा, 2-2.5 साल होइ गए शादी कहियन हमरे, ओकरे बाद में तू हमरे मुहारे तरौती उहारी लेके कब्बो ना आयो। गाँव जवार वाले हमरे मुँह पर थूकत हैं। तब लड़िकवा नाई रहा बच्चा हमार, तब कौन मेर चलाई? और घरे काम इतना रहा, अब लड़िका आइ गा है, तिउहारी लेके लड़िका जाई। अच्छा ठीक है चाचा, देखित है अब तोहार लड़का कब आई। हे फुफ्फा, तू बुआ पाई गयो, अब तू मजा करो, ठीक है? और तू हमार मोबाइल दो बाबा, चली हम घरे। ले सारे ले जाओ। और फटाफट कइ ली काम। नहीं, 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 सालुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़। बप्पा, पाए लागी, हम जाइत है परदेस। परदेस जात हो कि अपने बहिन के त्योहारी लिहा जात हो? बहिन हिया? हाँ। अच्छा, हम बहिन हिया जाइत है? हाँ। तो एमा का हुआ? त्योहारी हुआ है, खिचड़ी। अच्छा। अब कहूँ गाड़ी वाड़ी मांग लेते हो? जब जानत हो बप्पा, हम गाड़ी नाहीं चलाए पाइत है, तू चाहे तो हम गोड़ हाथ तोड़ ली। तब साइकिलिया ले ले। साइकिलिया ले ली? हाँ। ठीक है, साइकिल से चला जाई। हाँ, हमें लागत है सार पहुँच ना पाइबो, कहूँ रास्ता में भुलाए ना जाओ। अरे भुलाब तो देखा जाई। देखा जाई, फोन वोन ना है कि बात होइ जाई। जाइत है। लाओ पकड़ाओ हो, के जाने कौने सैती का सारे पैदा कइ दिहन ना। अरे यार, तुहें नाहीं भेजिन है बप्पा हमरे सथवा, तुहूँ बिना फालतू पीछे लपटिया जाते हो। बहिनी क हुए त्योहारी, उनके घरे लइके जाए के है। बहिनी क हुए त्योहारी, उनके घरे लइके जाए के है। बहिनी क हुए त्योहारी, उनके घरे लइके जाए के है। आइए देखते हैं, बैठ के मजा आएगा। अगर ये हम चलब तो 2 महीने में नाहीं पहुँचब। ला थोड़े बैठ के चलाई। लेकिन एक सेकंड। अरे यार, गोड़वा हमारे काहे ना जा? अच्छा। बप्पा कहीं ना पकियावा से एक ठो कच्ची कटा है। लागत है ये रोडवा हुआ है। कैमरामैन जल्दी फोकस करो। चल। अरे मम्मी रे। भाभी, ए भाभी। ए, देख लियो। का हो भैया? अपने मर्दे का समझा दियो, बताए दीत है। का होइगा? का होई गए? हाँ। मने हमरे खेते बगली तोहार खेत है, और जब पानी चलाओ तो तब बह जात है। तो भैया, देखो ना, हम खेती बाड़ी करी ना, हम अपने बारे में जानी। हाँ, बहिए तो मैं बताए देबै। हाँ, तो हम जाए तो उन्हें समझाए दियो, बताए दीत है। हाँ, तो ठीक है, उनका समझा दो, उनकी रिसियावा ना करो भैया, हम कौन हुए मेरे मेहरारू चिल्लाते रे? भाग जा सार, नहीं मार के कान फाड़ देता है। अब सार नहीं तो तू चला के पनिया चला, हमरे खेतों में बह गया है कि ना बेला, ये सींचे लायक ना रहा। ससुरो, पानी के हाथ गोड़ होता है। तब जब मेढ़िया छाँट छाँट करबो तो कटबे करी। तब मेढ़िया हमरे बाप दादा को है, तब छाँटी था कि तोहरे में जाई था छाँटे? तो ऐसे छाँटे छाँटे दूसरे खेत में चला जाबो। जाए चाहे, चल निकल भाग। अब तू एक बात बताओ, नैहरवा, नैहरवा तो गाय रहत रही हो। हाँ। केउ आवा तोहरे नैहरवा से? अब केउ आवे चाहे ना आवे, तू काहे में बाझा हो? मने त्योहार अबही मुड़वे पर रहा, कहा तू यहाँ काहे बाझा हो? हाँ। कचर कचर करे रहत हो साड़ी करती। हमरे नैहर वाला तो तू बहुत दान देत हो, तू अपने बहिनियन के कितना दे देत हो? हमरे सबके दाज न धर के चल पइबो। ई का हमरे सब ऑनलाइन मार दीत है। अच्छा, तो हाँ, कुल ऑनलाइन ही रहत है। तब और का? हाँ। गाँव समाज में नाक कट गो हमार नाक। तो है तो ना पुरवा कहाँ कटी? अरे अब तू यह जान जाती हो ना, तो घर के मलकिन बनी ना बैठी रहती। हाँ। ना तुमसे खेती हुए, ना ढंग से खाना बनाए पाओ, सिर्फ लड़ाई कह दियो कचर कचर। तो हम तो खेती ना कर पाई। हाँ। ठीक है। अगवा काहे नहीं बढ़ित है? सार तब गन्ना दिखात है, लाही दिखात है, लेकिन हमार साइकिलिया काहे नहीं बढ़त? एक तो मेहरारू कचवाई, और बप्पा से तो और जो कचान जात है शायद हमार। ए भैया। हाँ बप्पा। कहाँ नियाउर निहार घुसरा जात हो नेपाली? ये पैपिया रखे जात रहेन। अच्छा, खेत सींचे गए रहा? हाँ बप्पा, खेतवा सींच आयल। चलो, जिंदगी में एक ठो नीक काम कई डारेव। बड़ी मेहनत परत है लेकिन। हाँ, अब जान पायो कि कितना मेहनत परत है, फलाने कितना मेहनत करत है, तब दुई कवर पावत हो खाना। बतिया सही कहे बप्पा। बतिया हम हमेशा सही कहेन, लेकिन तोरे सबके पल्ले नाहीं परा। एक बात बताओ भैया, रही गाँव में कि छोड़ चले जाई? काहे बप्पा, अपन इतना घर द्वार बना है। अरे यार, जौने होटल में बैठ जाओ, सब सारे हमरे घर का ही बात करत है हो कि फलाने हो। मने यार, तोहरे समधियाने से कौनो अवते जाते नाहीं दोस्त। अब बताओ, कल ये त्योहार रहा, निकल के कौनो मुँह देखाइन? बप्पा, अब काव कही है बतिया भाई, मेहरारू से झगड़ा भया है, और आए हुए तुहू है बात करती खून पिए। अरे तो भैया, पूरे गाँव में यार एकदम जान जाओ, भद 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 चुरत है यह बतिया हो। बप्पा हो, 15 दिन पहले बुढ़ऊ से बात भय रहा, कहिन ना अबकी लड़को का अपने भेजब, पता नहीं कब भेजिहैं। अरे भेजिहैं भैया, जब हमार क्रियाकर्म होइ जाई तो तेरा ही खाए भेजिहैं। नहीं बप्पा, ये का ना कहो। भैया, ये नहीं पलिया मारी था मैं। कहो, छोड़ो का पहले। काका, ई बताओ, अरे बगली खेती बाड़ी जोते बोए हो, तो मने केहू रहाई देबो दुनिया कि ना रहाई देबो? अरे बाबू, मने हम काहे ना रहाई देब बाबू? का होई गे, का होई गे? का होए ना गए? पूछो अपने वंश से का कह के आए बाटे। का किया हो? बप्पा, वो पनिया चलाए का आए ना अपने खेतों में और का? चलाए ना आए काका। हाँ। 10 बिस्सा लाही मार बर्बादे कइ दी। अरे बाप पानी भरा, या पानी। वाह भैया, हम तो जानन रहा कि बहुत नीक काम किहो दोस्त, जिंदगी में एक दिन बिना कहे तू गयो खेत सींचिया, लेकिन किहो चार बात वाला काम ना। बप्पा, मेढ़िया के बगलिया बगलिया ऐसे मुसवे चाल लाई देत है, वही काहीं पनिया चला गए है। अरे तो देखे के ना चाही। अब उतना बारीकी कहाँ देख पाई? अरे काका, वो सब छोड़ो, चाल ना दीस, लेके फरुआ काट दीस। एकरे में पनिया ढेर भर गवा रहा, उतार इस पूरा पनिया हमरे खेतवा में। ई झूठ बोल के बात करत है। देखो नहीं पाली। ओ भैया, मरबो करी ना। काका, ई बताओ, पनिया गए तो गए। सारे। पनिया गए तो गए, ये मारिन काहे हमरे भाई बाटे हैं? ई बताओ पहले। ना, ई तो गलत किहिन भाई नेपाली, तोहे देखो हाथ ना उठावे के चाहिए हो। देखो गांव समाज में हमरो सब रहित है हो। हम्मे लाग बप्पा ना कि सार हमरे मेहररो के लइनी आवत है। आए हो। देखो भैया, झूठे फंसावत है, हमारे वो रहन लेके आए। बताओ, बताओ काका, देखो ले हाल। कैसे रहन लाए रहो? यहाँ हमरे खेत में पानी भर दी ना, तो वह हम रहन ला रहे, निन्ने गोहराव रहे, तो भाभी कहीं ना भाई ना है। तो इन्हें मारे के चाही? हम काका जाए FIR लिखावे। अरे सुनो भैया, ई कुल ना किहो बाबू, ऐसे हम कोसों दूर रहित है। अगर गलती होइ गई भैया तो का झापड़ मार लियो यार, छोट भाई हुए तोहार, और नहीं बर्दाश्त कर लियो बाबू। अगली बार से ध्यान रखे रहे हो। अरे ध्यान है, ध्यान है बाबू, जा हो, बड़ा भाई हो तोहार, मार देते यार। मारे वारे ना, हाँ ठीक है। अरे नाही हो, ई कुल नाही करे के चाहिए। अरे सुनो, ट्यूबलाइटिया का गोहराई दियो ना, सारे मारा बहुत। ना बप्पा, हम गोहराई थे, मारे ना। बप्पा, बप्पा। का भाई सारे, बाघ लागत है घरा में? ट्यूबलाइट लागत है, बाघ, बाघ। ई का रे, ई का कहत ही? कलिया में जो झगड़वा भई रहा, कह रहा भैया हम भाग जाब, अब भाग को हमहू के ना बताई। अरे तो जान जाओ, बहुत नीक काम किहिन। अरे बाप हो, मार भेवा चला गवा। मरौ ना सार, मरौ ना, तोहर मेहरारू नाई भाग गई हो नेपाली, अब नीक किहिन चला गए, हमार लाठी नहीं खाई। यह देखा, यह देखा भाई मोहब्बत भैया, यह देखा सार मारी बर्बाद कई कई धई दिहिन ये नेपाली। हाय रे हमार करम। गौवा कहाँ चला गए, ना को घर दिखाए, चारों ओरिया सिर्फ अंधेरे अंधेर दिखात है। रात होइ गए, रोडो नाहीं बिलगात है, हम कैसे जाई? लाओ चली ही कहूँ जगह वगह हेरी, वहीं सोई जाई। हाँ, ऊ जगह बढ़िया ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। यार, भूख बहुत तेज लाग है। बप्पा दीन है, ई मोई साग खाए वाला। मजा आएगा। पेट तो भर गवा। सब मोबाइल तेरे रख ली, मैं सार कोनो खाए लेगी। साइकिलिया, रोडवा, बच्ची, जीजा, जीजा हो, बच्ची, कैसे जाई दीदी यहाँ पैदल? हे, सुनत हौ? तू हुआँ का करत हौ? कहाँ भागत? हमार बतिया सुन लियो। का हुआ, जल्दी बताओ। ई बताओ, 3 दिन लड़का गए होई के भाई आवा ना आए। ये कहाँ चला गए? बाप रे बाप, इतनी जोर ठंडी लागत बाटे कि हड्डी गोड्डी हम सब कांपे लागत है। ये भगवान, वो हगाई हागे हमरे गांव के लड़के मनई, का बताओ जान परे कितना खाई लियत बाटे। यहीं लाओ बैठ जाई, हमहू के देखत बाटे। आए? दादा रे बाबू जुनिया, कौन रोत बाटे जुन? आए? लागत कौनो मेहरारू मारी गई मजा सुबेरे सुबेरे। ओ, जात तो ही, चली देखी कौन होवे। दीदी, जीजा। कहाँ जाती बच्चा? अरे हम बच्ची ना है, वही बच्चा होई। बच्चा हो? हाँ। तो ये सुबेरे सुबेरे कहाँ गठरी उठरी लिहे जात बाटे? बच्ची यहाँ पर खिचड़ी ले जात रहे हैं। खिचड़ी? अरे तो सुबेरे सुबेरे यार। अरे भैया, हम रतिया के सोयन और सुबह हमार साइकिलिया गायब हो गए। तो तू कहाँ सोए, कहाँ साइकिलिया गायब हो गए? अच्छा, जात कहाँ रहे तू? जीजा यहाँ जात रहे हैं। जीजा यहाँ? केकरे जीजा यहाँ? अपने जीजा यहाँ। तो तोहे जीजा के नाव गाँव कुछ है? हमरे जीजा के नाव जीजे है। अरे सारे लगत पगला है का? जीजा के नाव तोरे कुछ जीजा ना होई। कौने गाँव पर तोरे जीजा घर? पता नहीं। पता नहीं? तो तुहूँ पता नहीं कहाँ जाबो। देखो भैया, हाँ। तू नाहीं मानत हो ना, चलो तो रोड पे छोड़ दी थे, लेकिन जाने रहे हो, हमार फिर जिम्मेदारी नाहीं है। अरे बाबा, ना मारो हम्मा। ए सार, ये बहुत चाप भी हम बाबा लागित बा तोहे। अच्छा ठीक है काका। काका नहीं, भैया कहो, हम काको नहीं लागित बाटे। अच्छा, नहीं भवा। भैया, भैया। हाँ, चलो तो रोड पे छोड़ दी, जाओ। एक बार तुसे फिर से पूछी लाला हमार, बता दे तुहे कौने गाँव जाए के है? लाला के हुए? लाला के हुए? अरे भैया हमार माई बाप, तुहे कौने गाँव जाए के है? नाना, हमें नाहीं पता है, तू ही बताई दियो। यहाँ बचा दे मुँह तो फिर से। सुअर पता नहीं कहाँ बैठा रहा, क्या नहीं कौने पागल के चक्कर में पड़ गया ना। पागल के हुए? भैया, चल तोका छोड़ी, चल। चल। अरे दिया के चले हगा को बूड़ जाबे ही मैया, लभेड़ लेबे। चल, अच्छा ही बताओ, हुआँ से मुँह उठाए चल दियो है। बप्पा ता को समझाए नहीं भेजिन ना, हाँ? चुप, चुप। अरे, काहे मार? चल। बप्पा। बप्पा या अम्मा, अम्मा, बप्पा किया बप्पा। सारे मार, सारे मुँह जो भरे का? वाला। सुन पहले, चल हमरे घरे। और खिचड़ी है ये है। चल बनावा खावा जाए बढ़िया से। निश्चिंत हम तोका चल छोड़ दे तोरे जीजा हियाँ। नाम पता पूछ के, ठीक है? जीजा के हुआ? अरे सारे अब इहो बताओ परी। बैगन। जीजा के हुआ? ये कहाँ लेके जात रहे हो? फुफ्फा यहाँ। अरे बाप रे, फुफ्फा यहाँ? एक काम कर भाई मेरे, ते ना फुफ्फा यहाँ जा और ना ते जा अपने जीजा यहाँ। ते चल हमरा हियाँ, चल बनावा खावा जाई और रहा जाई। अब चलो। हे दादा हो, हमरे एक भाई रहा लक्ष्मण गत, चोटात उत रहा तो दर्द हम्मे होत रहा, दादा हो। उ सार कहि रहा कि अगवा चौराहा परी, ई कौन चौराहा हुआ? यहाँ को रोडवा ही नहीं देखाता है। जीजा हो, कहाँ हो? तू हमें बुलाए लियो। दीदी हो। अरे दादा, सारे मेहरारू, मेहरारू कहाँ गए? लौट आओ, हमरे मेहररुआ ले ले। हम ना रह पाए, तोरे बिना हमार चेहरा नहीं लागत। हाँ। कवन मुँह दिखाई बप्पा का, दीदी हो। ई सारे भाई कौन शादी करत है? ई तो सारे हमार सरवा में लागत है। राम ना हमार बेवा मिल के सरवा। हे भगवान, तोरो लीला अपरंपार है। ई सार हमार कॉपी करत है। ई तो हमार जीजवा हुआ है। जीजा! साले! जीजा! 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 तू कहाँ रहे हो? चार दिन से तू आई रही था, तोरे घरे जाए करते। घरे? अरे तू सार कवन मेरा है, हमरे घरे तक अभी तक ना पहुँचो। अरे जीजा, हम रस्तवा ही ना जानत रहे। तो कुछ खायो पियो? अरे जीजा, पेटवा में चूहा कूदत है भूख के मारे। चल सारे, तोका नउहाई खवाई तो जीते गंधा थे सड़ा। हाय रे बाप, ई नेपालियो कहाँ चला गई? सार आवत तो मशीन खींच के ले चलत, पुरवो वाला खेतवा सींच दीत। ई सारे कवन भैंस निहाय चिल्लात हैं हो? बप्पा। दीदी हो। ए बप्पा। दीदी। बप्पा सुना हो? दीदी। कहाँ रह गयो? अरे बाप सारे, कान फाड़ देबे। अरे बच्चा, तू आज देखाई परे हो, त्योहार तो खतम होइ गए। तू कहत रहे हो ना कि हमरे ससुराल से केहू ना आई, देखो हमार सार आवा है दुलरुआ। आहा, बहुत नीक किहा बच्चा, अब त्योहरिया कहाँ लावा है? अरे चाचा, हमें 4 दिन होइ गए घर चले हुए, और चोरवा छोर ले सब। अरे का छोर ली, झूठ बोलत हो भैया। जाओ, जाओ, आरती उतारो बच्चा, लइ जाओ, बहुत नीक। और सुनो नेपाली, एक काम किहो भैया, खवाए पियाए का आज नहीं भेज दियो बाबू, हम देखा नाहीं चाही तोरे ससुरार वालन के यहाँ दादा। तू हमरे भाई को नहीं देखा चाहत रहे, सारों को नहीं देखा चाहत रहे। चल तोका नवा नवा कपड़ा पहनाई।